अरे नीक है। अरे देखबो ना, हाँ, तो खाना नहीं खाबो। अतनी बड़ी गंधाउरी है। नाही मर्दे। अरे तू सुन्नर है, देखबो देखते रह जाबो। अच्छा भैया, सकल सूरत में अरे बढ़िया। कही तो बात, देखबो तो एकदम जानो अधमरा हो जाबो। तब तो पूरा टोलवा कहा थे कि तो मेहरुआ निकले नाही घरा में। लेकिन कई उतना दिन पे आहो। अरे भौजी, पा लागी। सुन्नर है ना? अरे भैया। देखे? अरे कुछ कहा होता, तब कहा तो रहे हो कि देख लिया को तो खाना ना। बैठो, बैठो, चाहिए हो पिया चाय। भौजी, बहुत प्यार से बोलत ही। केहू फोन करी तो चलाओ तो आना, फोनो नाहीं किहन। चलिए, पहुँच गया है, थोड़ा दूर अब बचा है। बड़ा दिन बाद, 6 महीना बाद लौटा है। देखी घर के का माहौल है, का हाल चाल है, खेती बाड़ी कैसन बा, कुल देखे के पड़ी। अरे, हालत खराब है, पैदल आवत आवत। आई हो। आई, आ गई का? हाँ। आ गई, आई, आई, घरों में आई। अरे, फोनवा नाहीं कहीं मिला, वो अचानक उतरे ना, हम कहीं चली तो तुरंत घरा पहुँची। ठीक बा। सुनू। हाँ। अरे गेहूं बोना के रखल बा, अब ओके पिसा लाई। गेहूं पिसावे जाए बा? हाँ, गेहूं का बोना के रखल बा, पिसा लाई। का बताई, बैठे ना आए दिहे, अबहीं 2 दिन भए आए, और मार कचवा रहे, गेहूं पिसा लाओ, एका कर लाओ, ओका कर लाओ। अरे दादा रे, इतना कुल बनाओ, कौन जरूरत रहा तुम्हारे बनाओगे, हाँ? ए, खोलो दरवाजवा, गेहुआ पिसा लाएन। ले बनाओ, अब पिसा लाएन, खाना बना के तैयार करो। खानवा होइगा? तो बताई कि घरों में गैस नहीं किया, आटवा पिसा के ले ली, तो गैसो नहीं किया, तो भरा के नहीं, तो न खाना होई। गैस में नहीं है? तो नहीं तो कहा था नहीं, कि गैस नहीं है। अच्छा, लाओ गैस भरा लाई। जीव कचाई गए भाई, एक एक काम बताई है ना, एक लागे बताई काम। जब से आए बैठे ना दिया। हाँ। बड़ा चटकुआ मेहरारू है, भैंस ये सही गए खाए खाए, अभी चार फुलकी और चाही। अरे दारे। नहीं। अरे भराए लाइन, ले बनाओ। और कुछ घटा हो तो ही लागे बताए दो ना, दिमाग खराब होई, कूट के बहाए दे तुहाँ। बता देते, खाना बनाओ, बनाओ जल्दी। हाँ। ठीक बा, तू खाना बनाओ, हम देखे जाए थे खेते बारी। जब से आए तैसे जीव कचवा है, घरा टिकन आ जाए तो लागत कौन सेटिंग लगाए का। हाले चटवा ले आन ले, खा ले, बाहर बैठा है, आओ ले ले बाहर। अरे, कै दिन बाहरे ना निकलबो? ना, हम ना निकलब। साल भर होई गया, वहीं बाहरे ना निकल चाहे। ना, ना, हम दुनिया घर दुआर के बाहरे निकल काम करत है, झाड़ू पोछा लगावत है। शर्म लागत है, कैसे निकली हो? अरे उघारे आओ थोड़ी कही बा। बहुत बड़ा का। आओ ले लो। ना, ना, लेके आओ। हम ना आए, अरे आओ खुद ले लो। ना, हम ना आए। जीव कचवाए गए है, मैं माने कहा था शुरू करी मारे का, अकिल ठिकाने लग गया। लो, हुर लो। जीव कचवाए खाई दिया है। अब ठीक ठाक रहो, नहीं मार लाठी के तूड़ा। बहुत दुल्हन बने हो, ले चलब खेते में, ओकरे बाद वहीं नेहुराई तो पता चली, सारा नस तोहार ढिलाई जाई। बड़ा सेखी होई गवा तहरे। के करी खेती आपन होत, के करी? करे नहीं पड़ी? बैठे ना देते, खनवा खाइ ली, खनवा खाइ ली। खनवा खाब बहुत जरूरी है। खावे ले चली सींच आई, बैठे ना देते, परेशान कइ के धइ देते हैं हमें। पता नहीं हम ना रहन तो कान कैसे करवावत रही। दिमाग ना खराब, ढेर बोलो ना, नहीं पाइपिए ले मारब। बेमतलब वाली बात, हमें जब से आन तब से तंग करके धइ दिया। ऐसे बढ़िया तो सहरवे रहा, वहीं रहत रहा, ठीक रहत रहा। सुनत है यो? का कहता नहीं? जाते चौराहे, कोनो सामान वामान लावे तो बता दो लागे, ना बाद में परेशान करो। जब घर से निकले लागी तो तब बताओ तो ना, घर में जाती रहे तो ना कहबो कि एका सामान लाओ, ओका लाओ बा। अरे सुन। हाँ। एगो लाली लेता यहाँ, एगो क्रीम पाउडर लेता यहाँ, आसुन लेता यहाँ, अब बिंदी लेता यहाँ, काजल लेता यहाँ, अब चार ठो समोसा ले ले यहाँ। हाँ। दोनों बात, दोनों खा ले। मने और कुछ तो नहीं भुलात हो? ना, ना, बस थोड़के सामान हउए। हाँ, उतना हथवा में चलाई। हथवा में ले। जाना तनी जाई, जल्दी से आई। ठीक बा, ठीक। ठीक बा, जाई थे तब। जा। चली चौराहे पे टहरी घूमी आई। अरे भैया, जय राम, जय राम, भैया, जय राम, कहाँ हो हाल? कब आए भैया? अरे, 2 दिन होइ गए बाबू। भाई, मजे कुछ लोग बतइबो नाई की हो। का करी, जल्दी बल्दी में आयन है। हाँ। छुट्टियाँ नहीं मिलत रहा। अरे बउरहा, तब घर आए तो कम से कम आवे के रहा, राम रहाइस कइ लिए के रहा। अरे, ऐसन मेहरारू मिल गया, वो काम में छुट्टियाँ नहीं देत बा। खेती बाड़ी से लेके गैस और दुनियादारी कुल बड़ा काम कराए, हम थक जाए थे, परेशान हो जाए। हाँ, रहो ना इतना दिन भाई, तो कमवा घरवा कुल बटोरे रहा, वो वही। वैसे पड़ा रहा। और तब तबीयत भैया और सब बढ़िया, अपन बताओ भैया। अरे भैया, का कही, दर्शन मिल गए दुआ। अरे बचपन के मित्र हो भैया, जब ना रहते हो तब का करी, हम तो ही बवाल में बाझ रही थे घर ही भैया ना। ठीक बा, अच्छा तो चला जाए चौराहे पे, इनका चाय पानी पियावा जाए। हाँ भैया, अरे पहले पियाओ थोड़ा बाद, चलो कुछ खर्च बर्च कर दियो। कि घरे चला जाए? घरा चलो, चाहे कहाँ। घरा चलते तो पकौड़ी उकौड़ी बनवा के अपना खिया दे, होटले पर का ना ठीक है। तोहरो कहा ठीक बा, बस 50 बैठ जाई, कोनो मजो नहीं आई। 40-50 के बतिया नहीं है, घरा के सौदवा कुछ अलग ही रहा। हाँ, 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 है भौजी घरा ना? हाँ, घरा है तो। चलो भैया। चलो आओ चली। चलो। आओ। मने नीक है। अरे देखबो ना, हाँ। तो खाना नहीं खाबो। अतनी बड़ी गंधावरी है। नहीं मर्दे। अरे, तो ये सुन्नर है कि देखबो, देखते रह जाबो। अच्छा भैया, शकल सूरत में अरे, बढ़िया। कही तो बात, देखबो तो एकदम जानो अधमरा हो जाबो। तब्बे तो पूरा टोलवा कहा थे कि तो मेहरबा निकले नहीं घरा में। अरे, चलो, आज दिखाई देब ना। चलो भैया, ऐसे भौजी से भेटाई लिए, हाँ, हाँ, हाँ। पानी, चाय पानी हो जाए। हाँ, चलो। हाँ, चलो बाबू। आओ, बैठो। हे भैया, पंखवा चलाओ, लइटिया नहीं है का? ना बाबू, चालू तो हो गया। लागत अरे भौजी सुनत रही। हाँ, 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 हाँ। आवत जात हो, का महात रही लागत? अरे नहीं भैया, सुना का भाई, हम ओ, लइटिया चला गए। ये गए, सही कहो। ले आओ। भौजी से भेटाई ली भैया। भेटाई लियो। अरे पहले के लेकिन कह लियो, उतना दिन पे आहो। अरे भौजी पा लागी। सुंदर है ना? अरे भैया। देखे? अरे कुछ कहा होता, तब्बे कहा तो रहे हो कि देख लियो को तुम खाना लाए। बैठो, बैठो, चाहिए हो पिया थे। भौजी। बहुत प्यार से बोलत है। हाँ। अरे कुछ कहो ना। अरे तो कोयल का बोली है। अरे भैया। अच्छा, चाय बनवाओ। हाँ, बैठो। चाय बनवाओ। तनिका, हमें संगरिया आहा, तनिका चाय वाय बनाओ तो। और पकौड़ी उकौड़ी छान दो तनिका। का कहा थी? बहुत महीन बोलत है। हम सुनी नहीं पाए। गोरखपुर के तो नहीं हो भैया। हाँ, हाँ, वही बोल के होबे कर। बस। का कहा था? अरे हमार संगरिया हो भाई, यही बगलिया बैठा है, हमें नहीं बोले के चाही। ए भैया। हाँ? तू तो कहा जो तो चेहरा मोहरे से तो ठीक देखाती है। बोली तो उनका हम जान गए कौन मेर है। हाँ। अच्छा रुक जाओ, हम समझाए थे जाए कर। अरे नहीं भैया, हम कति झगड़ा कल्ला ना करो, जाओ कहो बनाए दे तुम तो ठीक है, लेकिन बोलिए कि शादी तो उनका हमें खाली चेहरवा हम तो बहुत नीक लागल न देख, हम तो हमरे समझ से अच्छा ठीक है, बैठो, हम होता है। ठीक बा? ठीक। वह कहीं बड़ी नीक मेहरारू हैं हमार, यस करो, वस करो, मुहारे कौनो कदर है ना। हमका चाय ना बनाई। हाँ। जाना था, हमने रखा वाले जाकर पिया दी। ठंडा पिया दी, ले जाकर। और का? अरे ठंडी महीना में कहूँ जाड़ा मर ना जाए। मरे ला हमको का करना, मरे का जी है। अरे साथी संगरिया हो, यह मेरे काम करा जाता है। अच्छा, तू देखा, हम पास थोड़े हम। जा। अरे ये मेरे सम्मान करा जाता है कि वो आ जाए दुआरे पे। अब तू देखा, हम थोड़े देखा। ए भैया, ए ठंडा पी लो। अरे भैया, ई ठंडिया में आधार करती लपटियार हमर दे, तू ठंडा चा कहो, चाय पानी पकौड़ी खवाए पियाए पे ठंडा पिया। बनत बा, बनत बा। बनत का हो भैया, हम बोलिए से लागत हो कुछ ना करते मैं। नहीं बनावत है, कहे ना। गोहराओ पूछो भैया, तैयार होइगे कि नहीं? तैयार होइगा पकौड़िया? बनावत ही, बनावत ही, बनावत। अरे महात ही, महात ही। पलवार बढ़िया पाए हो भैया। अरे बहुत शुद्ध बा। अच्छा, अच्छा। तो जब से आए हो तब से हम तो जानते ही कि तोहार गोड़ हाथ बहुत सेवत के ही हो। खूब, खूब। हाँ। अरे बाबू, पूरा देहिया छोड़ खाई, गटइये भर दबावत। ई कौन दबवाई हो भैया? अब बाबू, अपन अपन सेवा करे तरीका बा। अच्छा, अच्छा, ठीक है। हे भैया, देखो, होई गे चाहवा। ए, चाहवा होइगा? काहे से हम जाए खनते। ऊपर पर ना बना, हम का करें, अब ना बनाए। जाओ भैया। बनाओ थे, बनाओ थे, बनाओ। कहा थे कि बनाए थे भाई। अच्छा, खाना तैयार कर दिहो। हे भैया, कह दियो, हाँ, रोटियो वोटियो हो जाए। रोटिया हो जाए? अरे, रोटियो बनाए दे। हाँ, हाँ, बनाओ थे भाई, बनाओ थे। जाए देखी। देखो भैया, देखो, जाए देखी, कहीं होई गो भाई। हाँ। बताओ, खाना बना? कुछ ना बनाओ, हम काहे बनाई? जब वो जब पढ़ लेके आए तो हम बनाई ना बनाए कुछ। अरे तो तुम्हें बनाओ नहीं है ना? हाँ? बनाओ नहीं है ना? हाँ? हाँ? ऐसा जे आ जाए घरे, नाथ बा, रिश्तेदार, बताओ, पूरा से भैया रहा। ए भैया, ए मार पीट मार हो जाए। बताओ, मुँह सुखा ले तो हमार, हैं? हैं? बताओ रे। ए भैया, हम भाग ली नाई कहूँ, काज गोली छूटे हमरहू लागत है। वही चाय पानी धई ली, वही चाय पानी। मारे इज्जत ले रहे। बताओ संगरिया हमार रहा चला गए उठ के। ए, बताओ ये चाय पानी बनाओ भरे ना है। का हो सढ़ुआइन, नमस्कार। नमस्कार, का हाल भैया? और बढ़िया है भैया, का हो सढ़ुआइन का हाल हो? ठीक बा, घर का हाल चाल का हो? अपना बढ़िया, हमार ना पूछो बाबू। यार, सढ़ुआइन का हाल पूछे। नहीं तो हाल चाल ठीक बा, आज बड़ी सेवा किहन है उनका। अच्छा। हाँ। अच्छा, चलो तनिका मुँह भेंटवाई दो बाबू। एकदम खुश हैं, इतना सेवा कर देना। बैठो, अच्छा है, बैठो। चलो, चलो, ठीक है, यहीं बैठ जाई थे बाबू। काहे सढ़ुआइन से डरात हो का हो? अरे, दुनिया डरात है, हमरे कौन बात है? अरे नहीं, अपने मेहरारू से सढ़ुआइन से हम थोड़ी कहन है। उहे बतिया हमहू कहन है, अपना ना समझ पाओ तो हम का करी। अच्छा। तो और का, घर का हालचाल ठीक बा? सब बढ़िया है बाबू। तो कैसे आए हो? ऐसे चला है, हम कन मने आवत रहे, ठगिया दसिया आवत रहे, अच्छा, बेटा। बराबर आवत रहे हो। मने हम हो देखो। हाँ, साढ़ू होबे करो। साढ़ू होई और भाई। जीजा हो उनका। हाँ। तो जीजा के महाते होई हैं। मने हो देखो, आए तो दो चार रात रही हैं। हाँ। हाँ। तब तो कुल खेतिया बरिया घर से लेके बाहर तो कुल संभाले कुल संभाले है। हाँ। गयो है, जौन है, पता लाग कि जौन है, पानी वानी भर्यो है। हाँ, हाँ। हाँ? वो हमरे दियन हो है। अच्छा। हाँ। देवो अपने डाल रहा हो। देवो डाल दे रहे हैं ना। हाँ। अच्छा, आओ, चली, चलो, चलो, कुछ खाए पी लीन जाए, चाय पानी कुल। चलो, आओ, चली भाई। और चलो, तनिका घर में चलबो, तो जान पे हैं कि हाँ, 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 ना, ठीक है, ठीक है। हाँ, सोई हैं वो। सोई हैं? हाँ, आओ, आओ, आओ। सोई में है कि? हो, जा, जा, हटा दीजिए। आओ, बैठो भैया, बैठो, बैठो। अरे, ठीक है, ठीक है भैया, ठीक है। हाँ भैया, खाए बहन। आओ, चलिए, बाहर में बैठे थे, आराम कर लीजिए। अरे ना, आराम तो कर रहे हो, लेकिन सोच रहे हैं, सढ़ुआइन के लिए आए चले। सढ़ुआइन के लिए आए चलते? हाँ हो। का करे का? अरे चलती यार, हूँ घर हूँ घूम अउती। अरे तो भाई, हम 10 दिन कुल भय आए। तो का भाई यार, आए गए, कौनो फर्क पड़त है? हाँ। चलबो हो? अरे अपने मन से जइहैं कि हमरे मन से जइहैं? अरे शादी वो तोहरे मन से किए रहे कि अपने मन से किए रहे? अरे दादा, मैं मन से भय रहा उनके। तो दादा माई तो हइये नाहीं है। अरे तो हमरे ही मन से अब अइहैं जइहैं कि तोहरे मन से अइहैं जइहैं? कहो सढ़ुआइन। बियाहवा तोहरे भय बा, हमरे भय बा? भले भय बा मर्दे। भले भय बा? हाँ। मने तू ही मालिक हो का? अरे मालिक तू खाली शादी बाटे हो। हाँ। बाकी पूरा मालिक तू ही हो। आवाजाही वो अपने मन के बाटी। हाँ। ओ ऐसे बा? नहीं थे। तब का हुआ? नैहरवा के मन भरी है, तू हाँ भाई है ना पता मर्दे सामी। तब तो सदिया करवाए दिए रहे ना। अच्छा। हाँ। का कहा था? जाए दी, कुछ ना कहता है। तो ना चलबू? हम ना खिंचाएगी। अरे तो मर्दे जबरदस्ती लिया हुआ होगा। वो उनका कहा मतलब ई बा कि तू जब चला जाबो दो चार रोज में, तो भले ले आए लेके चला जा। अरे तब का तब देखा जाए। चलो अच्छा तब ठीक बा, तो हम अच्छा भैया तो हम चलता ही। आराम नहीं करबो? नहीं, वो आराम आराम नहीं करब। आराम हो ही गया हमार। अच्छा। तुम्हें देख लिहन तो हमार जियरा ऐसा हरियर हो ही गया है। कि अपने सढ़ुआइन देख के जियरा हरियर हो गया? नहीं, मर्दे संग तो बराबर ही मिलत ही। हाँ। अच्छा ठीक बा, तो चलो। हाँ, तो जा ही। तो जाओ भैया, की रोके बा? अरे यार, तोहार साढ़ू होई मर्दे सामी, कम से कम हाथ पैर तो मिलाए लियो। तारे जैसन साढ़ू बहुत देखे, साढ़ू रिश्ता ठीक ना हुआ, ठीक बा? अब आज के बाद घरे देखा ना पड़ो। ये कौन मतलब हो? यह मतलब बा, हम देखी तो उनका दतिया। अदतिया भैया तू सुधार ना पायो हो बाबू। वो देखी तो तब से हम, जब से आए हैं, तब से भुनगा खाई नचाए हैं हम। हाँ। तो बाबू देखो, जब चाहे जे होए, जेकर आदत बढ़ा बाय, तो बढ़ा रही। बढ़ावे वाले तो रही लोग हो, हम का करे बढ़ावे जे मर्दे सामी? अच्छा जाओ भाई, आज के बाद देखा ना पड़े हमरे घरे, जिंदगी में ना आए हमरे घरे, जाओ। ना तू हमरे घरे आओ, हम तोहरे घरे जाब, ठीक बा? आवाजाही बंद रही, लेकिन नौता हकारी नहीं बंद रही। अरे यार, ये कौन में रिश्तेदारी हो मर्दे सामी, जौन है आवाजाही बंद रही हो, नौता हकारी चला करी? हाँ, ऐसे रही। जाओ, अच्छा घरे जाओ, अब आज के बाद जिंदगी में देखा ना पड़े हमरे घरे। अरे यार, तो जौन समझे हो तू उल्टे समझे तो का यार? हाँ, तोहार बतिया देख लेना, और नहू का बतिया सुन ले हम। बतिया ना, बियाह होई गए। हाँ, ठीक बा, जाओ। हाँ, जात तो है यार। बियाह भा है तबे तो भगान है। हाँ, तो जात है। हाँ, तो जाओ। हाँ, जात है। ऐसन ऐसन नात बात आइ जात हैं और मिल जात हैं कि मार तो घर बिगाड़ के धर देत हैं।